चला जानता हो। या देखिए, गउँवा में महंगा छेड़ होई, तो यही गउँवा में ले लिया जाए। हाँ, ये गउँवा में काफी छेड़ हैं। छेड़ बहुत है ने? बहुत छेड़ है, एक नहीं जमुनापारी रखे बा। हाँ, बेचौनिया बा। चला देखी तो। हाँ, तो चली देखी तो। चला लाई ले, खरीद ले छेड़। हाँ। अरे कौनो छेड़ बेचबे रे? अरे राजू, ऐसे ना बोला राजू, जो एकदम तवे में बैठे हैं, मरबो करे। रेत ये करता है, कब देखा था इधर। बतावा। ए भैया, छेड़ खरीदे आए हैं कि जो नहाए रोजगार करे के बोलावे आए हैं? ए काका, छेड़ बेचबा हो? जा रे दादा, बा, चाहे जौन ले लिया। हला ला सुरती खा। उनका सुरती खियावा। सुरती खा, ओकरे बाद तोका जाना। बात छोड़ा, हम दादा छेड़िए को बेचबा है। हाँ, चाहे जौन ला यार, जौन तोका पसंद हो, ले सकत है। हाँ। कौन बेचबा? एमे स्कूल में बेचता का? हाँ, मतलब जौन तोका भावत हो, जौन तोहार मन पसंद हो, वही ला। सुरती ये खाई ले, तब ओकरे बाद बतलावा जाए। चला ठीक। कमन छेड़ राखे यार, आयो कुल मर चुका है, ये दिखात है हमका। हाँ, ओका खा पड़ा, उधर कहाँ लग जाए के? अखाड़ा बना रहे, गोसो वोसो हो चाहिए। ये कौन है? ये जमुनापारी है का? हाँ, छेड़ है ये। छेड़ ये है ये? हाँ, ने खसी है ना। ई छेड़ ये हो? हाँ, वो छेड़ है, बड़का छेड़ है। हाँ। बड़का छेड़ है। यार, एकर यार, थाना ना कैसे? अरे यार, छेड़ है, कैसे होत है? यार, ई छेड़ ये हम पागल हो गए का? छेड़ है। कौन बेचत आ, उ हो? उनने खसी है, उनने। हाँ। कौन खसी है? हाँ। हाउ खसी ये करिए? हाँ, खसी है, करिए। करिए खसी है, देखत ना यह बा। कहो भैया, हम सब व्यापारी रोज खरीदी, तो यही कौन छेड़ी जी आए भो? यार, कुल लेड़ी है सब बात नहीं यार। ये तो का रेट देता है? अरे, एकर 25,000 बाटे। अरे, हे ननकुई एकर के? है 35,000 है। अच्छा, हेकर? हाँ, उन्ने 15-15 हजार हो, 10,000 छोटकी, दोनों बच्चा है, 10-10 हजार है। ए, राजू, पसंद हो, देख ले। 10-10 हजार के, नाहिरा सही दाम लगावा है, ही के? हाँ, वही बताओ तो, जौन अब हम जौन बताए दे हैं, वो ठीक बा। अब अपने हिसाब से सोचे, समझ ले, जौन हो सो दे दे। हम यार, ये पहली बार देखी है छेड़ यार। बड़का छेड़ यार, जमुनापारी वाला, जौन गंगा पारी। अच्छा, अच्छा, हमहू देखे ना रे, तब हमहू जान, समझ नहीं आता। यार, एकदम पियर रंग ना लगाया। रंगा ही ओकर धुआं नहीं आ लिया है। ओहो, ये बात। गंगा पारी वाला। एकर कितना दाम लगाया? एकर 35,000 बोले। चुप रहा राजू, 35 ने 35। ना तोर बात, ना मोर बात, समझे कि नहीं आए? हाँ। दे ले, कोई बताओ, 10,000 रुपये दे, चली लेके का। 10,000 में ओकर पूछिए काट के ले जाता ना। अरे यार, अब वही बात करबा। 10,000 में पूछ मिले। अगर पूछिए बेचबा कम कम ना तो 30 रुपये के एक बार बिचाए होता है। अरे सोने का है क्या सारे की? देखा तो। देखा, वाह। मारत का होई? मारत ना तो का। सोचत बा कि नवा नवा अच्छा, अच्छा, चीन्हे तो बा, जान पहचान कर दे। जान पहचान कर। चला सारे लाइक चला, फिर रेलब सही हो जावे, तो घबरा जिन। चला बतावा, एक दाम बतावा, ये उठा ले जाई। अरे, सुरती पानी खाए दे, छोड़ देते हैं, पानी खाए दे, 10 रुपये कम कर दे, और क्या? कहो राजू ने कितना महंगा तुम देखे यार, इन्हें कुछ खासियत बतावा। खासियत? हाँ। इतना? जब चला था ना, छड़ा थी। हाँ, पकड़ पावा था मेरा, ऐसे किया। हाँ। हाँ, ये पे बैठ के हमका टहरा रही हो। मतलब, जैसे मरगो जात का हमका बोलता चाहिए। वैसे उहाँ अरे, करियो थोड़ी है, चढ़ावे के बा। कोई बोलत है। हाँ, तो फिर जगावत का तो? हाँ? मैं तब काहे के बेचत बा, तब जगावत तो अगर रहा जे तुम तो जगाए रोज सवेरे ही। हाँ, 12 बजे सोते हो बा, अपन तो। चला किया तो हमके खाली जिन जा, ले जा। हम यार, 35,000 में कहा थे, 10 रुपये कम दे दे, और का? ए, पटे उठे ना, तू पकड़ा साइकिल, बताई हम। चला, पटे उठे ना। हाँ, घुमाओ, हाँ, जा तई सारे लइके ना जा भाई। जा, जा बे, जा। हम सब धंधा करी, रोबाई करी, समझे कि नहीं आई? हाँ। देखा, केहू लइ जाए, सस्ते में लइ जाए। लइ जाओ, हम ही देख लिए। 10,000 देता ही नहीं देता। जा सारे जिंदा तू, जा। देखा भैया, चापा जी निहार बुढ़वा में। ए राजू, नहीं के, कहाँ जात हाथ गया तुझे? छेड़ ले जात रहे गाँव में। अरे, तुझसे कहाँ से लौटा हो? अरे, वही छेड़िए ले गए। अच्छा। अरे, कुल राजू ना गंडान छंडान। देखा का गाँव में गरा? हाँ, देखे। हाँ, कहीं देता है? अरे भाई, महल ले देत हैं। ओज्जर ओज्जर देत रहे, और कैसे देत रहे? अरे मतलब, लायक ना है ना। रेटवा कैसे लगा रहे रेटवा? अरे हाई फाई ससुर लगाए हैं, केथो लायक ना है, सब गंडान गंडान कुल परी गई नहीं। हाँ, तो से ना लेत गया तो? ना ले, ना सारे। जा, जा, तुमसे देख ले। हाँ। का जइहे देखे, केथो लायक ना, जाए अगर पटे ले लें। जा पटे तो आ सब भाई ला, हमारे भाई पटे उटे ना हो। चला देख ले, देख ले। जाए, जा तो हमसे देखी ना, अगर सेट हो जाए, ले ले हो, ना तो। और का, आओ देखी। आओ देखी हो, यहीं गाँव में तो। चला देख ले। ये छेड़ तो बहुत पानी है, आओ देखी तो। आहो, बेचत है का? छेड़ बेचबा हो, कौन हो? कौन वाला? कई और बहुत बांध ले यार, बहुत बड़ा व्यापार है का तू? बहुत बाटे भाई, और बाटे। अच्छा। ये तो एक बड़ी बांध है, ये और बांध है घरा। बहुत बड़ा व्यापारी लागत है। कौन कौन बेचत है? अरे लेता न चाहे, जौन तोका पहले पसंद हो, वही बतावा। ये छोटका कहीं देता हो? छोटका? यही बटरवा? ये बटरवा? ये लेडीज बाज हो न? ए राजू, तो 15,000। एक पौवा गोश्त ना ले। तने कहाँ जमुना पारी दिया है, जमुना पारी। कौन? ये वाला? जमुना पारी ये? ये? हाँ। ये तो गांडू है। भैया, ओका एक दाल नहीं याद। अच्छा, बच्चों बताओ, कहीं देवा बच्चों? बच्चों? 15,000 लगाए, जवन तोहका काम वो बच्चों 15,000 हाउ? हाउ छुटके के? हाँ। हाउ छुटके के? हाँ यार। 15,000? अरे, 100 रुपये की 15,000। यार, एक जने लाओ कि गया नहीं उधर। एको पौवा गोस ना नहीं, एको पौवा नहीं। लाओ के जान कितना दामो लगाए? 15,000। वो? वो लगा ना, सुन ले, चला गए, कहाँ बाद में आओ। हम का सही बताओ, उनका सही जाए, छोड़ा उनका सही के, हमका बताओ, कैसे बा? समझ लिया। जो तोहार मर्जी का है, वो दे। हम तो 5,000 देंगे रहे, वो फिर कबू ले जाए, तू यार, जमत बहुत कम, बहुत कम बा। हाँ? बहुत कम। अगर पावे दे ना, भाव जिन खाया, जानक न्याय। और दे दे यार, हाँ। काका दे दे यार, हाँ? जा, दे दे। वो छोटा दे दे, तो लेके चला जाए तू। कैसे बताई यार, हमका तो एकदम तेलो लगा अरे ला, तुरंते पैसे ला, कदे थूक लगा गिने जमा। तुरंते पैसे निकाल, दे दे, तुरंते। हाँ? पैसे दिखावा। पैसो ले है, ये जाते निकालब ना एटीएम से, तुरंत दे देबे, लेकिन फोन पे करबा का? हाँ, मोबाइल बा, तुरंत काम हो। हाँ? 5,000 देबे यार। 5,000? अरे यार, दे दे यार। दे दे, दे दे। काका दे दे यार, 5,000 ले लेकर। नहीं यार, अरे यार, 100 रुपये चरवाही ले ली, 5,100 रुपये हाँ। ले ले, दे दे यार। 100 रुपये चरवाही ले ले, दे दे। जानता है, 500 रुपये के एक बार बिचात हमने तो। के, ओकर बरवा? हाँ, नचनिया काम में आवत है। पगला ही नहीं आया। एकदम पगला ही है। देख, वो बताओ ना, चलिए हम कहानी नहीं, ना पड़े। ना देबे? ना पड़े। 5,000 दे, चला, हाँ। चला, आओ, चली देखी। 2 दिन होइन के बाद। तो देखी, अगर ना बिचान हो, ले लेम, ना, चला, चला, बहुत आगे देख ले, हो। चला, आओ, चली देखी। हाँ, 8-10 होइन के बा ना। ना दे ना। 8-10 खरीदिन ले। तू चुरा ले, चला। ना दे, ना, काहे ना दे। अरे छेड़िया बेचबे। अरे महाराज, तब इतना दे तू, तब तो भड़क जात है, ऐसे बोला था तब। तब कैसे बोली हाँ, यार? ऐसे थोड़ी बोल जाए, कहो कि छेड़ ओड़ बेचत बा। ऐसे बोला। अच्छा, ये हाँ। का हो काका, छेड़ ओड़ बेचत हो? हाँ, लग जाता ना, कह जाए या हुआ पैसा ना। तोहार छेड़ी बिचान नाइन हो? नहीं रे, बिचान नाइन है। काहे तब दई दो दिनवा दहिया ना आई है। इतना पैसा लगाए रेट हम सबे। दे दे, दे दे, दे दे। तब दे देबा? उतने में ना पड़े, कुछ बढ़ावा दे। 10,000 रुपये देत ही। दा, अब्बे दे। अरे, त अब्बे 10,000 दे देत ही, 100 रुपये तोका चरवाई देत ही। ठीक, लग जा। चला हो, लई चला, छोड़ा। देखिए। छोड़ा। लावा, लई चला, छोड़ा। ये कहत रहे पहले कही दे, लेकिन छोड़ा, छोड़ा भैया, छोड़ा हो। उस दिन दादा दिमाग सही नहीं है। अरे, पागल है सारे बुढ़वा जैसा बुढ़ाता है। अरे, पूरी। ये छोड़ ला सारे के। हाँ, हाँ, छोड़ ला, वही, वही छोड़ ला। कुल हम तो कहा यार, कुल देबा। चली, लाई चली। चला, लाई चला। नाहीं, कोरावत जी। पैसवा फोन पे करे तो यार। हाँ। यार, आजकल पैसा लाई चलत चोरी केहू न कइले। अब जाता ही देखी थे। हाँ, देख लिया, मैसेज का होए रहा। हाँ, भाई, देख। हाँ। तोरे, चला, ठीक बा। देखी यार, मैसेजवा आए। आए के बा यार, लागत बा। आइबे, आइबे, आइबे। अरे यार, लेकिन 5000 रुपये भेजे, चूतिया बनाइए का ओन्ने यार। अरे हे देखा यार, 5000 रुपये ले सारन चूतिया बनाई चला गए। बतावा ले, 10,000 कहेन, 5000 मन मैसेज वही आइबे हमार। बतावा, अब का करे दे तेरी की। जा, जा, देख कब हम मिली है तब बताओ। कहो, कितना पैसा आ रहा हो? 5000 तो भेजे राजू, ओकर बुढ़वा सारे चूतिया बनाई दी इनकी। अरे ले, भले बा। काहे चूतिया बनाए है? वो दिनों सार हमका गुस्सवाई दे रहा है। हाँ, हाँ। हाँ, सार, दुई जाई आए जौन किराया भाड़ा लग गया ना साइकिल के, मेरा पेट्रोल लागत है, एमे तेल लागत है, टायर ट्यूब कट जात है, तो फिर 5000 ऑनलाइन की करे फायदा। भले चूती बनाई सारे। मोबाइल ना ले रहा लगे ना, नहीं तो फंस गया है। भले ना ले रहा, जना का ना तो अटक जाए, जरा निकल ना सारा ऊपर वो पीछे बैठे। सुनो, एक काम करा ना, फिर दूसरे गाँव चला लगता है, लहाई हुई थी। समझे? आवा, लग चली। चल नहीं ना साहब, टेंशन की, आओ, इनकी बनी है, मैंने देखो। ओ सार का देखे ना ये, आए कहाँ से?